महादेवी वर्मा का जन्म 26 मार्च 1907 मा भय रहा, 26 मार्च 1907 मा भय रहा, 26 मार्च 1907 मा भय रहा। आधुनिक मीरा के रूप में प्रसिद्ध कवयित्री, स्वतंत्रता सेनानी। ए बिलान दास। का हो? का भिड़ा है यार? अरे सार, मने याद नाई करब, पांचे दिन बाद इम्तिहान है, पहला पेपर हिंदी का है, जीवन परिचय याद करी था। केकर? महादेवी वर्मा का है। बौरान हो, हरिशंकर प्रसाद का आई। बे, उनके कब्बो ना आवा है। हर साल ये उन्हें का सब क्यों आई भैया, गुरुजी बतावर रहे। नाही भैया, हम इनके, उनका तुलसीदास के याद करके जाबे। हम उनका याद करें, उन्हें का कन्फर्म। हाँ। बिलान दसवा। हाँ बप्पा। का करत ही? यह पेपरवा है ना, 5 दिन बाद चालू है, तो हिंदी याद कर रहे हैं। ई बताओ, हाँ। कितना रुपया तुहे दिहन हम किताब खरीदे, तो तू कितबिया का क्यों मोबाइल में पढ़त हो? जा बौड़ाए हो, तू है पहले जमाना वाला जाने हो। अब ऑनलाइन पढ़ा जात, हम कोर्स खरीदे, हाँ। अच्छा। नहीं, नहीं, नहीं। हाँ। हम तो कितबिया से पढ़े थे बाबू। चुप रहो सार। गोवर्धन, तू सथवे जाबो इम्तिहानवा दिए? चाचा नमस्ते। नमस्ते। दोनों जने सथवे तो क्या है? अच्छा, अच्छा। हाँ। एक बात बताई दी था बिलान दास। हाँ। नाव ऊंचियाई का आयो, पास होई का आयो, अगर कहूँ फेल भयाओ। पप्पा, उ दो चक्कर के ना जाने रहो, फेल हो गया ना। अब की पास होई के आई बा। अगर ना पास भयो, तब जानते हो कितना हरामी हन हम। बताए दे, क्लास में कितना मेधावी छात्र हन। हाँ, हाँ, बहुत। ई का हुआ? अरे, सबसे पिछवा बैठा था, वो पूछत उछत कुछ झांट रहा है ऐसे। सबसे पिछवा बैठा था? तब? पिछवा बैठे से ई रहत है कि जैसे करवासन नहीं रहत है, हम आराम से हियाँ से हुआँ देखित है। आखिर जब करवासन तू ना सुन पैबो, गुरुजी से जाए पूछबो नहीं, तब तोहार जानकारी कैसे हुई? कल यहाँ पूछे ना गुरुजी। अरे हे चाचा। कै महीना पूछे रहा कल? पूछे नहीं रहा रे। कौन और पूछे रहा भाई? अरे पूछे नहीं रहा कि कई दिन होइगा, अबे दिल लगा नहीं पढ़े आई। ऊ कनफुसकी ना करो, हाँ। हम दुनियादारी ना जानित है। अगर नाई पास भयो तो लेटाई मुँह मूत मारब साले, खाना पानी बंद कर देब, एक बात जाने रहो। अब वो मार मारब ना कि अघाय जाबो। बस, अच्छा, और हम चलो, ठीक है, पास हो जाब। और वो मांग रहे गुरुजी। का मांग रहे? प्रैक्टिकल के पैसा, प्रवेश पत्र के, और का रे? अब और का, यह दुइये हाँ, फीसिया बाकी है ना 4 महीना। हाँ। तो मांगर रहे तो हम कहना कि घरा चला आयो, जब ऐसे जाए स्कूल तो ले लियो बप्पा से। तो अब हो सके आवे तो दे दियो। दे दिया, दे दिया। नहीं कहा रे प्रवेश पत्र दिया, नहीं वो एग्जाम में बैठे ना पैबो। नहीं, नहीं, हम रुपया दिया भाई। बस कुल मिला के खाली पास होए हो बस। हाँ। हाँ, अगर फेल होके आयो, तब वो हाल करब ना कि दुनिया में कुकुर बिलार के ना भाई होई। जैसे हाँ, तब एक काम करो ना, अब लाओ पैसा दे दो, सेंटर हो तो देखे जाए खा। हाँ, हाँ, तब हम ही जाए देखे मोटरसाइकिल। हाँ, तब जाओ, मारे दी था मोबाइल पर हम तो। हाँ, तब ठीक। हाँ। हाँ। हम जाए थे तब। ठीक है, जाओ। तो सही रे, वो है आई उनका है। जब कही था भाई, वह आई तो ते मानत काहे ना ही यार? अब कुछ गंद पद कह रहे गुरुजी यार। गंद? हाँ, ये का होता है? नमवा तो सुने ना भाई, लेकिन हम ना जाने यार। कुछ हुआ था यार, ओकर ना याद हो पास, पता नहीं गंद का। गदा उदा तो ना? तू सार जब खुदे ना जान तो हमें का बतावत हो? चलो काम करो, चलो देखिए सेंटरवा तो कैसी गवा है, कौन कमरा वमरा में यहाँ। या भगवान, अब की लड़का हमार पास हो जात तो हमरा मूड़ी ऊपर हो जात, नहीं दुई बाजी सार फेल भए है, तीसरे में नौवा ना लिख जाई, तब वह वाली होई कि अरे काका नमस्कार। नमस्कार, और का हाल चाल है? हाल चाल ठीक ठाक है, तो इसे जात रहे तो हमके भेटाए लिया आपसे। अच्छा, अच्छा। वैसे स्कूल फीसिया आए रहे ना, लड़का तोरे बताइस होई। नहीं तो बताइस रहा तो लड़कवा जैसे फीसिया हम तो दिया कर रहन कि जमा करा करो। एक साल का पूरा फीस तोरे लड़का के बाकी है। हाँ। तो हमके जाई ले ली भाई, नहीं तो एक साल का पूरा? चलो झूठ बोले वाली काम है हमार। ई बताओ मुंशी जी कि स्कूलवा में जात है वो कि नाहीं जात है? अब भैया तोहरे लड़का के का हाल बताई, हमार तो मन कह रहा कि नौवे काट के सारे भगाई दी। हाँ। इतना हरामी पना करत है, एक ठो दिल लगाना नाम के लड़की ही ओकरे कलसवा में है। हाँ। दिना भर वही शिकार में रहते, कहूँ दाँव पाई जैसे ऐसे निशाना लगाई दी। वो पानी पिए जाई तो ओकरे पीछे पानी पिए जी हैं। तीन चक्कर का करते उनका मार भयन है। हम कहो तोहरे घरे वाला नहीं खाली तू कर दिहन बाटे हम। और सबसे पीछे जाए इतना बड़ा हरामी है वो। सबसे पीछे जाए के हुआँ बैठी, अब पता नहीं कौन कौन शायरी हुई कपिया में लिख लिख के ओका दिल लगनी का दी। हाँ। हाँ। सोचे ना कि अब की पास हो जा, हाँ। तो कोठा पठाई दी। अरे कोठा नाहीं कहा जात है ओका। हाँ। कोटा राजस्थान में पड़त बाटे। हाँ, हुआँ पढ़े खातिर। अरे ये हाल में तो कहीं तो उनका फैजाबाद ना भेजो पढ़े का, और तो बतिया छोड़ दियो। एक काम करो, फीसिया हमें दे दियो, हम जाए, हमें स्कूल में देर होत है ना, तो वहीं एंट्री अगर लेट हो जात है। तो हेके मतलब ई जौन रुपया हमसे लइ गए, सब छिनरई किहिस। अब ओका भगवान जाने का की हर महीना टू महीना हमसे पैसा ले ले जात है कि जमा करे के स्कूल में। अरे एक दिन के बात आपको बताई। हाँ। प्रार्थना करवावे करती उनका बलाई लेन ना गोबरे का उनका। हाँ। जोन दुई लाइन नहीं बोल पाए, नहीं से काँपे गोड़वा थर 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 और भुलाए के सारे बिटियन और लड़किन के सामने बेइज्जत होइगी, बताओ। ये तो हमें लागत है पास ना होइ पइहैं अबकी फेर यही लोग। अब का बताई, हम तो जोन लिखे हो तो समझ में आई 2 महीना बाद, हमें का करे के। कै रुपया बाकी है? अब एक साल का पूरा जोड़े ना हम 12,024 रुपया निकसत बाटे। हाँ। हाँ। लाओ मोबाइल यहाँ मार के हम पैसा तब बताई। नंबर हम बताई थे, वही भेज दो। तो कहियो तुम्हें घर पढ़ा लिखा करे, होइ सकत है स्कूल में नहीं पढ़े तो घरे रात दिन में। घरा जब हम देखा था जब वह बैठ के मोबाइल लेके बैठी। तब पता नहीं मोबाइल में का देखा था। कहाँ तक जानी का डाउनलोड किया नहीं पढ़ी था। अच्छा ठीक है, फिर से भेज दो, हम चलिए, हमें देर होता नहीं तो एंट्री अगर लेट होता तो वहाँ माइनस कर देता पैसा। लाओ बताओ नंबरवा। ला हम लिख दी। ये मार दियो। और कुल फाइनल रही ना? हाँ, पर एकरे बाद एको रुपया नहीं दिए थे। जाओ, होई गए। होई गए? अच्छा, हाँ। ठीक है बाबू, चलिए, हाँ। ठीक है, जाओ। ठीक, ठीक। अब उनके हम बताई थे हाल। यहीं रहो, जाई थे घरे हम। मिलान दास का करे फोन करते हैं। हेलो। हेलो बप्पा। हाँ। एक्सीडेंट होई गया रस्तवा में। हाय रे बाप, कहे ना किनारे किनारे जात हो, तू बिचवा में जा रहे हो, कैसे एक्सीडेंट होई गए? अरे जा रहे हैं, बिचवा में कुकुर आइ गए। कुकुर आइ गए? हाँ, लड़ाई दिन गिर गए, तू पे का तब पे गाँव वाले बला के पेलवाई दिए बाय। अरे तब सारे कुकुर बिला लड़े का होता, कुकुर के बुला ली? काका जल्दी आओ ना, तो बहुत मारी हमें। के मारी? ये है मनवा। आखिर जब कहा था मिलान तो कुकुरे लड़ा था, तो मनई कहाँ आए रे? अगवा कुकुर आए के रहा, उसे ठोक दिया मनवा। तो मनवा बचा कि मर गए? जिंदा है। अच्छा, कहाँ हो? अकिल कटवक सागौनिया लगा। हरामी साले, तू जीव भोज है, पैदाइशी हरामी है साला। खच्चा के डारी सब में सार। छोड़ दे बाबू, छोड़ दियो। छोड़ दियो भैया, फोनवा के ना आवत है। फोन करे सर, मारे हमार गोड़वा तोड़ दियो। अरे बाप। का भैया, का भाई? ये बचा लो ना। सेंटरवा देखा जा रहे हैं, इनसे कुकुरा आवा लड़ गए। आखिर तब सेंटरवा तू देखा जा रहे हो, तू से कहना किनारे किनारे जायो, जिंदगी के सवाल है, तब तू पीछे में का करे जा रहे हो? तब कहाँ किनारवा तरफ जाई? तू हरामी साले, तू खाली बिगाड़ू मिटावे में लाग हो। ए, आओ कुछ ना। 20,000 रुपया ला। का टूटा तोहार? गोड़वा तोड़ दीनी हमार। कवन में टूटा देखी? अरे बाप, बाबू देखाई तू है हम। अब वो एक्सरे, एक्सरे ओकर बप्पा प्रधान है। कहता पे मिलाए दे बप्पा, कथरी हो जाबो सब। भला ये अपने गाँव वाले का? एक काम करो, सुनो। हाँ। छोड़ो, ओके कलरिया बताई। 10-20 रुपया ले लो, जाके सुई दवाई करा लियो, 50 रुपया। ले लियो भैया, 20 रुपया ले लियो। तुहन लड़का लोहरी हम देखाई थे। अरे बाप रे। अरे बाप, क्या कह रहा था इसको? कस के ठोकेंगे? दबाओ ना, आएगा तो मैं पहले ही बाय। दे दियो बप्पा, दे दियो। करिए अपने को नहीं, फोन करना का। कै रुपया दे दी तुम्हें? अब 20,000 कम से कम। 20,000? तब और का रे, गोड़ टूट है। 20,000 मनई मर जात है, तब ना 20,000 कीमत होत है मनई का है। 20,000 ना दे भाई, हम अरे बप्पा, बहाओ 20,000 ना, जान के बात हमरे सबका है। फोनवा हम करे दी थे, दे दो काका, दे दियो। दे दियो काका। हाँ, लगाई मशीन लगा है काका छापा वाली। अरे बाप। फोन ना लगाओ। फोन ना लगाओ, फोन ना लगाओ, ना तो ऑनलाइन करबो? कुछ कम कराओ रे। कम कर लो भैया, 200 रुपया। अरे बाप रे। कितना? हाँ, तू बिल्कुल, मैं 200 रुपया में का हुआ था? चूतिया सारे आओ। जैसे 10,000 दे दी तो ना काम हुई भैया। ना, ना, 10 में काम है, ना वही रीढ़ो हड्डियों में लगता टूट है। अरे अरे, दियो ना अब्बा, और कुछ टूट जाए अब्बा। नहीं तो हम दी था, जैसे गाड़ी अब तुम रहे हो ना, तो आधा तू दियो, आधा ये दियो। दोनों जने आधा आधा दियो। अरे साले, हम कहाँ देब, हमारे पप्पा पकौड़ी बेचे थे। पकौड़ी बेचे। पकौड़ी बेचे चाहे समोसा बेचे, गलती की हवे, पैसा दिए के पड़ी, बस। अब चाहे गाँव में रख दियो। तब दे दियो, परसों दे दियो हम। अबहीं ना ले हम चाचा 1 रुपया। पक्का? हाँ। बिलान दास ले लियो इनसे। लाई का करे लिए, पकौड़ी खाए ले, साल भर तो हो जाई। हाँ, तब ना दे बिगाड़ू। तुम्हें पकौड़ी खाए खाती। तब जाओ अपन मरो मिटो, हम ना जाने। हम छोड़ दे चाचा, फोन लगाए हम ही ना दे दियो। का तू फोन फोन करे हो यार, एक ठो मोबाइल लिहे लुबुर लुबुर करे हो के जानी का हो। हेलो, धइ लियो जेबी में का। हम दियो, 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 ये दियो। हरामी साले, ई उठा ली बाबू गड़िया। क्या कह डारी सम्मा? रुको, पैसा आ जाए दियो। अभी बताओ, अब मुंशी जी आए रहा, उन्हें पूरा सलिया भरे पिसिया देना और तू पिसिया दे रहे हो, बप्पा, ये कुल्ला का अब्बा, चलो घरे बताई थे का भरे। बहुत लंबी कहानी है बप्पा। तुम्हारे घर नासी लड़के ना पैदा हुए, अब उठा चाहे बगैर लड़का के रहा हो। वाह, होई गवा, हाँ, उठा लिया। जाओ। बैठो बप्पा। चलो। बप्पा ना बैठे हो पे एक्सीडेंट गाड़ी पर। चलो ना, इधर लगने निकल जाए। हाँ, हाँ। कतना हरामी लड़का है, पैदल पियल के पहुंच गए घरे, अबहीं तक नाहीं देखाने सार, पता नहीं कौने दुनिया में चला गए। आज आवे तो बताई उन्हें, वैसे कुछ नाहीं बोले ना। आज ऊ मार मार के घाय जइहे उन्हों। कहाँ रहे हो अबहीं तक? गए ना, देखो तिसरके नंबर वाले कमरवा में यहाँ मिला है। तिसरके नंबर में मिला है? हाँ, रोल नंबर हमार कतना है? 13,42,356। हाँ। ई कवन में रोल नंबर हुआ था 13,42,000? इहो सार हूँ हूँ करत है, हरामी साला। वह है काका। अच्छा बताइए क्या? ये बताओ, हम छापा वाले मशीन लगाए हैं? नाही, कहाँ, के कहाँ से लगाए हो? ओ नहीं, मुंशी जी का पिसिया दिहो रहा, कहाँ, का भवा पैसा जौन ले ले गयो हमसे? दिहन तो रहा। तब हमसे आए रहा 12 महीना के फीस ले गए। 12 महीना? हाँ, एक पूरा सलिया का है। तब बेईमानी के तब भाई, बेईमानी की नहीं बप्पा। बेईमानी की नहीं? हाँ। का रे, हम 1 रुपया ना देनी बिलान दास। और दूसर बात, तू कौने लड़की के चक्कर में पड़ा हो? का? अरे, कौन मो, कसम से कही। कौन मो? दिल लगना नाम का लड़की। हम जानते ही नहीं दिल लगना का। तब स्कूल में ना है काका? स्कूल में ना आई? हाँ। तो वो भूत शैतान हो, स्कूल में ना आई, तब बाहरे चली जाती। एकर मतलब फिर झूठ बोला रहे। हम कौनो लड़की के चक्कर में ना, हम वैसे सोची था कि संन्यास ले ली। संन्यास ले ली? अरे, हमरे ताका ना जात है लड़किन का पलक उठाए के। तोहरे वैसा सरियारी दिखाते हो, ना ताकत हो लड़की का। पापा, हम ब्रह्मचर्य का पालन करी थे, हम हाथ ना तक लगाए नहीं वैसी। हाथ ना लगाए नहीं, मुहा देखो, तू जय बाजी जात आवत हो। खेते खदियाने हम तोहर पलकिया देखी था साले कि तू का करे गयो रहा हुआ। जैसे जैसे फुर्तीला होके जात हो, वैसे ऐसे ऐसे आवत हो। हाँ। कमजोरी है, कहीं तो टानिस मंगाए दे, तब नाई मंगावत हो। टानिस नाई मंगाए दे भाई, यह तू इम्तिहान दे दियो बिलान दास, ओकरे बाद तू इज्जत से मार के हमरे घर से चला जाओ परदेस। हम परदेस ना जाओ, हम डीएम बने खाए। डीएम बने खाए? हम सोचे ना कि कोठा भेज दिया। अरे कोठा ना, कोटा हुआ था बप्पा। हाँ, हुआ सोचे ना भेज दिया भाई। वहाँ जाई तो मर जाई वैसे। काहे मर जाई? जहाँ तू कहत हो। अरे चूतिया, कोठा में जइहे तो बहुत पैसा कमाई है। हाँ, तो कोठा पढ़ लिख के हुआ पास हो जाइए। हम पतुरिया हुई। कोटा, कोटा। कोटा। हाँ भाई, कोटा। कोटा पढ़ाई हुआ था। तब हुए घर पे रहे। हाँ, तो देखा कहो। हाँ, तब पहले तू लौड़ा मिला दे तो बप्पा का कहाँ तू है कोठा पठे पे है। ओहो, अच्छा ठीक है, जहाँ पठाई कोई पठाई दियो। अब यस गलती ना आई हुई, बाकी लौडिया के चक्कर में बप्पा तो हम जिंदगी में रहता ही ना है। अगर हम लौडिया के चक्कर बिलान दास जान पायन, हाँ। हाँ, तो भुलाए जाब कि हम लड़का पैदा किया ना। एक बात यहो तू जाने रहे हो। नहीं, नहीं चाचा, हम लोग ऐसा नहीं। नहीं, ये कहाँ पे पढ़े हो तू? नहीं, नहीं कहाँ हुए रे? ये नहीं कहाँ हुए साले? हिंदी ना बोला। हरामी साले का भाई चरा नहीं पही क्या कहाँ से क्या आए साल हुआ? जीवन परिचय। हरामी सारे आओ। और करेजा, का हाल चाल है? और बढ़िया बाबू, हाँ ठीक बाटे हाल चाल। हाँ, वैलेंटाइन डे आवत है, तुहें गिफ्टियो दिए है, बप्पा से पैसे के व्यवस्था करेन है। हाँ, हमें गिफ्ट चाहिए, अब की बता ऊ कौन रे कहा रही, जयशंकर प्रसाद के याद करे, काव कहा रही? हाँ, जीवन परिचय। जीवन परिचय याद कर लियो ना। अब का करी, हमरे बिछड़ गए, तहार सेंटरवा हिये रही गए, हमरे सबके अलगे पठाई दिहिन। अब वह तो। अच्छा, तो एक कवन में एक महीना कैसे कटी जाने मन? वो तो सोचे थे कैसे कटी। अब कोनो बात नहीं, पेपर है तो कहूँ, पेपर तो देना पड़ी। कहूँ चली जाओ अलगे, कहूँ बाथरूम वाथरूम में जाओ, वैसे बतुआओ का, वैसे दिखाते नहीं कुछ अम्मा। हाँ है भाभी, दिखाई दो ही। का? अरे वैसे पिछवा का ऊ खेत खरिहान तोहरे है कुछ कि ना, घर द्वार अपन? मैं समझ ना पावत है रे। कमाल, कहाँ बतुआत हो भैया तोहरे? ई कौन लड़की हुए? ई कौन लड़की हुए? बाबू। हमारा कौन लड़की हुए? लड़कन का हमरे खा बर्बाद किया डारा थी। कहाँ खोई? हमार गलती ना। हाँ? कनवा छोड़ो, बहुत तेज। कनवा ना छोड़ा, बुखार ले अब कनवा। बताओ पहले, सारे के रहा रे? के रहा रे? अरे वो बैठ, बैठ, बैठ। तू हरामी सार गिरगिट्टा घात हमारे लड़के को मारे डारे। कहाँ पर का जा रहे हो हमारे लड़के को सार? बता। क्या रहा रे? हाँ? क्या हुआ? बताओ सारे। क्या हुआ रे? दिल लगाना। कवन हुआ? बता सब दोस्त। अच्छा, अच्छा। उनके तो पग भरवा ना हो। पूरा रुपया तू हमार ले जाए, ले जाए, यही खवायो पियायो है। कसम से हम 1 रुपया ना लौटिया के पीछे। तब तू वही दिना जब हम कहन कि दिल लगनी तोहरे क्लास में पढ़ाती, तब तो कहो दिल लगना नाम के, जा दे ये अपन बताए है बप्पा। अपन हरवा कहीं रह कोई ना। अरे का, का? आ? का? का? कहा रे ना ही हमरे ना उ क्लास में यहाँ दिल लगनी। तो मैं परसों यहाँ नवा लिखवाई थी। परसों यहाँ एडमिशन हुए लाग नवा फिर। ये से झूठ बोलत हो बप्पा। हाँ? हरामी सालियो। अब भगवान कसम ना, अब हम कुछ खड़ा हो बताई। कै रुपया का दियो? अब बताओ सार, हमसे का पूछत हो? 14,000। 14,000? और कै रुपया कमायो? यक्को ना है। सब तोहार बप्पा दे कमाई, साले, कहाँ तू ले जाबो रुपया भर उड़ावत हो? बप्पा के तो कमैया लगाइत है। तब बप्पा दिया था छिनरई का साले कि पढ़ाई लिखाई दिया था? गलती होई गई, अब हरामी साले हो। हे सोनेरवा, आए ना तो हमरे लड़के के लेके आज के बाद। तब कवन मेर भूल जाओ जाई तो। हाँ, भूल जाओ चाहे ना जानो, जाओ अपन काम करो, बताइए। आधा याद करे, आधा हम, आधा आधा लिखा जाई। है, तो पूछ लिया जाई ना। तब वह याद की, हाँ, हाँ, पिछोरवा का दिखाई दे रही, का रे? पिछोरवा का दिखाई दियो? अरे, ओकरे घर तीन तल्ला क बना है। साले भाई, ताने ला मत रे। कब से ताने ला रे? हाँ? नस का हो? हरामी साले। का ना है बप्पा ओकरे। बंडूडुर खाता है सार। अब 10 बिस्सा जोतक पर जाए तो पोंग मरी है। हरामी साले। तो ओकरे खेतवे ना तब का जोतब? एकरे बप्पा का नाम है रे? केकरे? इहे दिलगनी के। तो का काका? चिरौजी ना हो, चिरौजी। वो चिरौजी, वो भणुआ, भणुआ सब कहते गौवा में। हाँ। हाँ। बतासा जुअत। चलो बताई घरे, चलो। चल सारे घरे। हे बप्पा, अपने खेतवा में केतना कुल्ले बेथुआ बला खोट ली, साग बनाओ जी संझा के। काल तहार इम्तिहान है बच्ची। हाँ। और जाओ तू पढ़ो। अच्छा। और ये महाकुल माँ ना बाझो। हाँ, ठीक है बप्पा, जात है तो पढ़ब हम घरे, तू आयो बदिया का खेत। ठीक है, तू जाओ। ए, का भैया? चिरौजी क्यों? तोहरे नाव है? हाँ। घरे गए ना तोहरे हम। हाँ। और पता लगा कि खेते में हो तू। हाँ, तो बताओ। ई के हुए? हमार बिटिया हुए। का नाव है के? दिल लगना। दिल लगना। हाँ। तो ये बताओ बच्चा कि तू पढ़े जात हो कि हुआँ जात हो लड़के से बतवाए? का कहत हो? पढ़े जाइत है और का? ए, पढ़े जाइत है। का कहत हो तू? का कहित है? मने ई कुल हमरे बेटिया तू का बो? तोहार बिटिवा। हाँ। जवन करम करत ही ना। कवन करम करत ही? नाहीं पता है। मने तू कहाँ देखे हो? का जाने हो तू हमरे बिटिया के बारे में यहाँ? तोहरे क्लास में बिलान दास है, उ गोवर्धना पढ़त है? पढ़त हो, यहाँ हमें कौन मतलब है? लड़की लड़कन से हम नाहीं मतलब रखी तो। मैं तो शर्म नाहीं आवत है बाप के सामने, तू हमरे बिटिया के कहत हो? तब और का? सुन लियो। हाँ। अपने बिटिया का हाँ। तू कायदे से समझाई दियो। ये बाबा, तू का सुन लियो। का देखे हो तू? का देखे? का देखे? हाँ, का समझाई अपने बिटिया? हमरे लड़का का हाँ। लूट लूट के खात ही। दिमाग उमाग खराब, दबाई दे, अपना परनाम निकाल दे, बाहर जब मर जाबो जुरता तू। चूतिया के हाँ। बैठल। बताओ बे बिटिया, के मेरा है, मैं घरे कहा थे? अपने बिटिया तू पूछो। हरामी जब अपने बेटवा के ना बस गई है, तो अपने बिटिया से पूछो। का पूछे अपने बिटिया से? आज तक हमार बिटिया कब्बो मोबाइल नहीं दे, छुई साथे से, तू का तो वीडियो कॉल? मोबाइल उ चलावत ही, मोबाइल ओके देखो। कौन मोबाइल चलावत ही? कहाँ मोबाइल चलावत ही? वीडियो कॉल, एक एक घंटा लड़का तुम्हारे बतवात ही। यार, दिमाग उमाग तार खराब है। हमार दिमाग खराब है। पप्पा, अइसन की हाँ ये ऐसा जाना पर वो ये बतासा दिया तो हम बताए दी था। बतासा जुअत हुआ है। हाँ। और चाहे बहाटा जुअत हुआ है, हमसे ऐसा नहीं मतलब है। अपने बिटिया का तू कायदे से समझाए बुझाए। अरे हमार बिटिया कायदे में ही तो है, सब बताओ जरूरत नहीं है। ई मोछिया उखड़ जाई तोहार। यार, तार दिमाग उमाग खराब है। आप समझावा यार। ये तस से ओकर तस बड़ी हम कहने, हम नहीं जानी ओकरे बारे में, तू हमें बतइबो? गरमाओ ना। काहे ना गरमाई? बिटिया के सवाल है। होका ठंडे दिमाग से सोचो। अच्छा, तू जा यार, हाँ। दिमाग खराब करियो तू। हाँ। चलो बप्पा। देखी ना आज के बाद बतुआ। हरामी। चलो जल्दी। हाँ, चलो। मंदिरिया चला चलबो ना, मान देबो ना, तो फर्स्ट पास होबो। तब के कुल माने रही। कहाँ जात हो फिर दोनों जने? जा रहन मंदिर। मंदिर में का करे जात हो? हम जा रहन भगवान से प्रार्थना कराए कि हमें अबकी जौन है बहुत अच्छे से पास कराए दियो। हाँ? तब पढ़बो लिखबो तब पास होबो कि भगवान पास कराए दे हैं? करतब करबो तब भगवानो साथ दे हैं। करतब नाई करो, स्कूल में जाए छिनरई करो, भगवान से जाओ अगरबत्ती चढ़ाओ कि पास कर जाओ। तब की करे रहे 5 मिला तब फर्स्ट आए रहे। ओए पढ़िन होई तब आए होई। पढ़ रहे चाचा, हुआ तो कुछ असरिया। तू ना बोले बिल्कुल एक बात। तोहार बात हमें काटे दौड़त है। तो चला जाए ना, चला जाए दियो। कहाँ चला जाए? मंदिरिया। मंदिरी बाद में जायो, जब पास हो आयो, तब जाओ मंदिरी पार, जाओ घरे पढ़ो, चलो। अरे हे जाओ। काका, आज 14 फरवरी है, आज जब मंदिर गाँव में पक्का पास हो जाते। आखिर तुहें अपने आप पर नाई भरोसा है कि हम पढ़े हैं तो पास होबे? वैलेंटाइन डे है ना, चलबो? तब पार लेके, वो इतना भाई पियली ना जान। का फुसकी दे? कुछो ना, ना जाए। चलो, चलो पढ़ो, जाओ। अरे जाने मन, हमरे पप्पा जान गए रहे, बहुत बवाल भव है, वीडियो कॉल जौन बतवाए लिया ना। गए रहे हमरे घर हो गए। घरा? तब और का, पप्पा का हमरे उल्टा सीधा बोलत रहे। अच्छा, उनके तरफ से हम आपसे क्षमा मांगी थे, माफ कर दियो जान मन। का माफ कर दियो, अपने पप्पा के समझाए नहीं पाते हो। तब जनता ही कि अनलीगल कह दे, कह दे, चाहे तो हम होबे ना करी। हाँ, इनकार हो जाती। तब? तो तोह लोगन का करे हमरे घरे के, बताओ। अच्छा, कुल छोड़ो। ई बताओ कि पढ़े उढ़े ही बढ़िया? हाँ, हम पढ़े बढ़े हैं। पास हो जाई ना हो स्कूल में कि बिला अंदाज का मलवा फेल होइ गया कि ना हो? हाँ, और तू पास हो जाओ। अरे हम तो पासे हो जाब, हमरे कौनो उ है। तब? दो चक्कर भाई फेल भयो है। चुप सारे नहीं कर, वका कुल ना कहाओ। वो बहुत गलती होइ गया रहा, दूसर मेर होइ गया रहा। ना, तो पढ़ी था हम तो। आओ, हाँ? जैसे जीव विज्ञान में पढ़ी हुआ है? हाँ, पढ़े हैं जीव विज्ञान। का आई तोहरे हिसाब से ओमा? ओ, का भाई, का बताई? वही छपा रहा था लड़कवन के कुल। तो उको तो भाई अइबे करी। छापे परी हो? तब उ छापे बिना कहाँ काम चली? हाँ। हम तो नापे आपे फिट करे हैं। अच्छा, हाँ। आपन नाई छापे के सार। हाँ। दूसरे हिसाब से छापे के है। उ गुरुजी कहेन कि अपने घरे पढ़ लियो, उसे बतइबे ना कि न तू रही तो। हाँ, हाँ। जब वो चैप्टर आए रहा तो कहेन अच्छा का छोड़ो घरे। रिप्रोडक्शन में हाँ, पूरे क्लासवा वाले हंसे लाग रहे ना। भाई, तो हम अपनन का तैयारियां करे रहेन यार। आपन ना है। हाँ। वो वैसे सोच के लिखे के परी। हाँ। अब अम्मा? केम्मा? अरे, फिजिक्सिया में का पढ़े हो? फिजिक्सिया में का, जौन आई, जौन लिखा दे, कौनो आ, उत्तल लेंस, उत्तल लेंस, आप जौन ढोकवा लगावत ही, उ तहार उत्तल लेंस हुआ है। हाँ, उ तो होबई करे। हाँ, तो उहे अपन लइसे चश्मा धई के बप्पा, ऐसे सब पारी के और बनाए लिहो। हाँ। भक, हाँ। उ कुल ना बनावे के रहा तो आवत है, आवत है भाभी, आवत है। नेत्र आवत है, मानव नेत्र बनावे के हियाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। और का पढ़े ही इंग्लिशिया में? इंग्लिशिया में पढ़े। इंग्लिश में तो हम एक्के चीज पढ़े हैं, इंग्लिश, बस। अरे नाई, सेंट्रल आइडिया याद कइ लियो। ई का होत है? आवत है लिखे के हियाँ, 3 नंबर के आवत है। ना, हम 7 नंबर के कुछ पैसेज वैसे है, उहे कुल कुछ करे हैं। अनसीन पैसेज आवत है। हाँ, हाँ, उहे कुल तनी भर है। 6 नंबर के। तब ठीक है जाने मन। हाँ। अब काल्हिन से पेपर है। हाँ, कल हम तो कही थे ना भाई, पेपर हो जाए लेके भाग जा भाई। भाग सारे नहीं कहे, ऐसे भाग जा भाई, अबे बहुत लंबा जीवन है। तब यार, काका देखते हो कितना हरामी हवे। अरे सार, अभी हमें IAS YAS के तैयारी करे के है भाई, तू ना ही जानत हो। तोरे सबका प्यार तो सफल ना होई। होई, होई, चलो, तब ठीक है, हाँ? हाँ, ठीक। बाद में मिलब। पेपर हो जाने के बाद। जाने मन तू खूब है, खूब है तू, खूब है। बिलान दास? हाँ बप्पा। का करत हो? कुछ नहीं, बैठा रहन सत्यार। उ तो कुल मनो गोला दगत है, कुल वरिया धाय धाय। तो क्यों लड़का भई हुई? लड़का नाय भई हुई। हाँ। हाँ, उ आवत हो पास फेल होए वाला हो। नाय बप्पा, भैया अगले महीना में। बक चूतिया। अरे मने गाँव गाँव गोला दगत है। यह आवा है अगले महीने। चाचा आशीर्वाद दियो। का भैया, भैया, शादी तय हो गया तुहार? पास हो गए हम। पास हो गया? हाँ, 80% आए। अच्छा, अच्छा। हाँ। तो बिलान दसवा मेरे पास हो गई ना। हे बप्पा, हम जाई थे हमरे झाड़े लाग। झाड़ा नहीं, रुको बताई। ना रुका रहा। काका, इनका देखन कल है ना, एक ठोरे में 21, एक ठोरे में 23 और एक ठोरे में 15 और मैथो में तो एकदम फेल। तब जोरो ई पास हो मेरे ना है? कौनो चांस आई ना थे है। बप्पा, अब आई। एकदम फेल है, एकदम। का पढ़ रहे हो भैया? फेल हो गए बप्पा। कैसे फेल हो गए बप्पा? कैसे फेल हो गए साले? नाक कटायो। का भैया? का करी, जब पेपरवा दिहन मेहनत कई के संघर्ष किहन हा तब। कौन संघर्ष किया हो रहा? किहन हा। ई बताओ, गन्ना बोए बोए मर गए हम रातों दिन मेहनत कई के, कि कौनो में लड़के के पढ़ा लिखा कुछ बनाए दी। बप्पा, हम तहार नाम रोशन कई के रहा। कौन में रोशन करबो? कि है तो रोशन है। अब हाथ के रोशन हो, जैसे वह तो तेरी टांग रहा पास हो गवा और तू फेल हो गया। प्रसाद। चाचा नमस्ते। खुश रहो बिटिया, खुश रहो। फेल हो गई, देखो इन्हों फेल हो गए गुरुजी, आए बतावे। फेल ना है बिटिया। स्कूल का हम टीचर होई, हमें तो जनते होबो। हाँ, हाँ, हाँ। हमारे हन ई बतावे हाँ। कि जैसे आई लड़का 80% पाइस ही। अच्छा। वो का ना बताओ कि हम उन्हें पटाएन, हम ना पटाए। यार, भड़ाक से गिर जा बाप। चुप रहा, पहले हमार बात सुनो। हाँ। 95% सबसे ज्यादा क्लास में ई लेके आए। पूरे स्कूल में 95%? हाँ, 95%। टॉप की है। स्कूल टॉप की है, ये दूसरे नंबर पर है। तो काल है स्कूल। और इनके काम खत्म। इनका तो स्कूल में दिखाई न पइहे, कह दियो, नहीं इनके चक्कर में हमारे स्कूल के नाव बदनाम होन जात बाटे। तीन चक्कर की फेल होइगे, अब इनके नाव वाव नाहीं लिख जाई। ना भाई, लिख जाई सीबीएसई बोर्ड से। अरे तो हिंदी वाले में पासे नहीं हुए, सीबीएसई बोर्ड से पास हो जाबो तू। तो का करे, एक चक्कर आउर ट्राई कैली। हेलो, ट्राई करे दिया बाब, अब तू इज्जत से हमार डोले दियो, अब्बे देखो कौन हाल करी था तोहार। तो बिगाड़ू भैया, आपसे निवेदन यह रहा। हाँ। कि भले आपके लड़का नाहीं पास भए, काल स्कूले में 10 बजे पहुँच जावा जाए। हाँ। यह का, एका, इनके बाप का अंगौछा दे के, इनका मेडल दे के हमें सम्मानित करे के। हम वही पे। दिखाने पे उ लापड़ मार, मुँह तो मार बच्छल देने वही। हुआँ ये बेइज्जती करवा हमारा है। चलो गुरुजी, तब जाओ ना। तो हम का करे आई हुआँ? चला आयो, हमें बताओ परे अनाउंसमेंट कइ के ना कि इन्हें के एक लड़का रहा जो सबसे बढ़िया नाम रोशन के गवा है। यसे बुलावत है कि तहार गांड जरे देख दिया। हम ना आई, वैसे उचित परत है हमारा आई। अब तो चला आयो, लड्डुइया खा जाओ, मैं कहूँ मैं बोल देबे कि एक इनके लड़का रहा बिलान दास नाम के, तीन चक्कर से फेल भवा है। अब ये बताओ का करें? हम तो कही थे यही बात पर जाए के कहूँ गलत कदम उठाई लियो। गलत कदम उठाए कौन फायदा है? जौन 10 बीघा खेते वो सार बेच खाई ली, हमरे मरता है। तब ऐसा लड़का का का करबो? तीन चक्कर दसवीं में फेल भवा, अब की सीबीएसई बोर्ड में कहते लिखो को वहू गांड मार के चला आई। अब बिगाड़ू कहूँ ना नाम गाम लिखई है। अब ना बप्पा, हम पढ़ब, हमार सपना है आईएएस बने। का आईएएस का हुआ? डीएम। डीएम बने लाग जाओ, कहूँ शकल देख ले ना तो हम पानी भरा हुआ। प्राइवेट स्कूल में या कौनो बड़ा होटल में तू का नौकरी न देहे और तू बतिया तू छोड़। हरामी साले। बड़ा होटल में गिलास धोक ना मिली। तब जहाँ बड़वार होटल में हम नौकर लोग अंग्रेजी में बात करत हैं। जाओ अब कहूँ। पास हो गए, बताई ना फोन कई। जाओ कुल्ला पानी में डूब मरो साले। होके उम्र देखो, होके उम्र देखो। और तू यहाँ का तो जाओ का के हो? आय? गोबरे हो। हाँ गुरुजी। हरामी साले। अरे लड़का हुआ था तो हमरे बात सर ऊपर रहा। अब चुप रहा बिगाड़ू भाई, एक बात हमरो सुन लियो। हाँ? गोबरे हो। हाँ गुरुजी। काल बढ़िया से जूता, मोजा, टाई, बेल्ट, कोट पहिर के बढ़िया से। ना आई जाई, हमार दोस्त हुए, ना आई जाई। अब बस सार मारो, गिर जाबो बद से। अरे ऊपर भाई काहे ना जाई? बढ़िया सरियारी कपड़ा पहिर के, टाई वाई लगा अब आज कह तो हमार माल रही। ए! मास्टर साहब, ई का कहा? हरामी तो बात, फिरोजी, हमार बात सुनो, हमें कहा उचित नाहीं परत है, क्योंकि हमारे छात्र हुए। हाँ। हम तुसे बताई थे, इनके दू जन का अफेयर चलत रहा। एक बात बता दी मास्टर साहब, हाँ। अगर यही मेर हो तो हमार बिटिया स्कूल टॉप ना करत। तो उ मन लगाए पढ़त रही, बाकी बतला के टाइम से बात कर रही, ये सारा दिन वहीं भिड़ा रहा रहे। फहमी लड़का के अंदर रहा, ये सार कहीं कि जयशंकर के जीवन परिचय उनका ही बे नहीं करा रहा। सारे पटक दी मर जाए। गोबरा मरुआ तो सारे। अरे छोड़ के सारे, ते काहे मारत ही रे? तो मैं का उल्टा सीधा कहा थे रे? जाबे सारे परदेस कि ना जाबे? पढ़बे कि जाबे? अब का पढ़ी का यार? नहीं, कबलुआ ली, रुक जा। कौने काम में जाए घर? चाहे जौने काम में जाओ तू। गिलास धो हुआ, हमें पैसा कमाई दो, जितना हम लगाए रहे पढ़ाई में तोरे, पीओपी में जाओ। पूरा पैसा हमार दियो। पीओपी में जाबे। पीओपी में का करबो तू? माल घोरब। माल घोरबो? हाँ। तू माल घोरो और चाहे क्या हुआ गांड में रहो, जितना पैसवा लगायन है हियाँ से हुआ तक पूरा पैसा कमा के दे दियो, तब लौटे तू। चली रे, तहो रे मजा आई। यह ले आ। वो कहाँ जाई? साले हम वो बढ़िया आगे। बढ़िया नौकरी करब की जा पीओपी घोरे। बम बिलागर हमारे नाव बोर दियो साले हरामी तू हमार। जा सारे बैग उठाओ, जा भाग। देखा तो, देखा तो काका मुँह देखा सारे बन के तोर का। लाने जाए तहाँ घर। देखा तो, चलो काका तब चले थे ना, पाए लगे। का हर घड़ी बेचारे गोड़ा दौड़ दौड़ पकड़ा था, बुढ़चोदी नरक है हमरे जुकाओ। दौड़ दौड़ पाए लगे, पाए लगे। जा भाग।